अरे चलाई तो है, अतरे जोरा ना लगा करो, चलाई तो है। हाँ, हाँ तो का करी? हाँ, तो का करी? खूब जोर जोर हम चलाए नहीं पाई थे, धीरे धीरे चलाई थे, मन हो धो, मन हो ना धो। हम चली अपन काम करी, बहुत देर होत ही। हाँ, ऐसे करवावे लागत हो, सब गढ़ाए दिहो, खूब बनवाए दिहो है। हाँ, तो ठीक है, तो मन होए पायल लियो, मन होए झुमकी बनवाओ, कोनो दिक्कत नहीं है। हाँ, ई कमाई धमाई है, ई जौन सब इकट्ठा है, केकरे खातिर इकट्ठा है? ई सब तोहरे खातिर इकट्ठा है। हाँ, ऊ दिन कब आई, हाँ, ऊ दिन कब आई जब तू हमरे खातिर कुछ करियो? कहा करतो कि ई कह देबे, ऊ कह देबे, और किहो कब? या ठेना गोड़वा में लागे तनी मेरे हाथ धो। हाँ भाई, कह नहीं पाए, नहीं, बात सही है, लेकिन सब धीरे धीरे होई, सब धीरे धीरे गिन जाई। घबराए काहे लागत है रे? अरे, जौन लाई थे, कमाए धमाए के कहूँ अलगे बहाए आई थे कि कोई तोहरे सिवा हमार औरो है? हाँ, जानी थे सब, हमका ना बताऊ। हाँ, तब काहे जात हो पुरनका भौजी सिखे पढ़े दी तू का बहाए आए? अरे, हंसी मजाक कइ लिहन, भौजाई होबे करें, कुछ कह दिहन, तो एके मतलब ई नाहीं है कि कुछ उनके खर्चा पानी चलावे जाइत है। हाँ, तो ई सब ना सोचा करो। हाँ, जात हम जानित नहीं का, तू जानत हम जानते नहीं, पुरनका जीजी से जौन जौन सौदा सामान उनके लाओ, वो जौन कहे तौन करो, और ये मेरे के कहे लागत हो जैसे हम कुछ जानता ही नहीं है, सब जानित है हम। तू ही ना हमार प्राण आधार ही, जीवन आधार ही, और क्या है हमार? चलाओ तई भर पानी। हाँ, चलाओ। कोई अपने मेहरू के नाव लेके हो कह के, पो कह के नहीं घोरावत है, जस तू घोरावे लागत हो। हो, सुनियो हो, ई मेर कोई नहीं घोरावत। अब तुहका सुग्गा चिरई नाई कहा है कब्बो तो अब न कहबे। हाँ, ये आजकल के मर्दे जौन ई नाव धई देत हैं, सुग्गा चिरई, हमार जानू, ये सब ना कह पाइबे। तो हम ही नहीं कहते तो हमका सुग्गा चिरई कहो, लेकिन नीक से बोलबो करे तो हंस के बोल दिन करे तो हमार कुछ हो जाए। यह कहा जिंदगी भर तुका सुनी हो, आई हो, अब तोहार नाव धई दई, सुनी हो सुग्गी, सुनी हो हमार चिरई, ई हमसे ना हो पाई, ई कब्बो नहीं कहा है। तो चलाऊ तई, जोर लगाऊ तई, हाँ, खात पियत हू दूध दही तो यही मेर के नाई हो। हाँ, ये तोहरे खातिर दुइ दुइ तीन तीन ठो भैंस पाले हन। हाँ, अरे दादा, चलो, अब की जौन मन होई तौन ले लिहो, कोनो दिक्कत नहीं। अरे तो बनवाए दे हो, ले दे हो तो कुछ कहबे थोड़ो। मतलब तू आज तक कहू तो को हम किहन नहीं, तो के किही अभी तक? तू कहू तैसे तुका नैहरे घुमावा, तू, हाँ, भैया आया है, भतीज आया है, तुरंते कहा चली जाओ, 4 दिन रहू मनो, 5 दिन रहू, आज तक तुका टोका नहीं। पठायो है, पठायो है, मैं नहीं कहता नहीं पठायो, लेकिन खइयस कह के पठायो है। कोई साथे बाजार जाए लागियो, तो ई नहीं कहा ना जाओ। हाँ, बाजार हाट जाए खातिर नहीं रोक्यो, तो हम एका कोहिस कहबो नहीं किहन। जौन किहो है, तौन हम कोनो बुराई नहीं करी थे। और बुराई काहे करबे? बुराई करबे तो अपने मर्दे करबे, तो ई तो कहीं ना पइबे। बटौरा तो मंगर मेला गई हुई हो, कब्बो रोकेन? हाँ, बटौरा नहीं रोक्यो, मंगर मेला नहीं जाए रोक्यो, हाँ। बनाए धई गई हुई हो, तो बाद में हम अपने बूते परस खाए लिहन हुई। लेकिन कब्बो तोहरे ऊपर खइहस नहीं किहन कि इनके जाए मन है, कहूँ चली जाए। तो गमके काहे लाग्यो, चिल्लाए काहे लाग्यो? तुरंत आग लाग गए। जो कब्बो किहे हो तो कही तो नहीं किहे हो तो नहीं कहा। तो हम गमकत चटकत काहे हो? एक बाजी चलाई दियो, ओकरे बाद अब चलाओ ना महारानी। चली जाओ, हमारे बूते चलाई ले, अपने बूते नहाई ले। तो हमका का करे, बुलाई लियो, अपने बूते नहाई लेते हो। हाँ, अपने बूते चलाए ले, अपने बूते नहाई ले। तो नहाए लियो महाराज, तो अब हमका ना बुलायो। हम यही लिए तू कुछ करे लागत हो, नहाओ धो कुछ करो, तो हम यही लिए नकचाइत नाई। नहीं तो हमार मन कहते तोहर पीठ मल दिन करी, तोहर गोड़ हाथ मल दिन करी। आई गो मामला पिए, मामला पिए आई गो। तो जाओ अपना काम करो। नहीं, कुछ बतवाई थो हम तो तुझसे का मतलब है? थोड़े दुखन थोड़ो लंगड़ा भेव है भाई तू। जाओ, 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 जाओ। जाओ, जाओ, बनाए दिहन तोहर महतारी बाप तू का। ए हम, ए तो अठे बिड़ाओ मटकाओ ना, यक्का अद्धा मारब तोहर, भग, भग, भाग अठे से भाग। हाँ, हाँ, नहाओ, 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 नहाओ लियो। यहाँ करम तुका दवी पकड़े रहा तो हमका का करे बुलायो? तो ये मुस्की ना काढ़ो, जाओ, मुस्की ना काढ़ो। पहले तो मूड खराब करते थे कि मुस्कियात। तिरिया चरित्रम देवो न जानम। है रे दादा, तिरिया चरित्र तो कहो तो पुरुष के चरित्र कौन मेर होत? पुरुष चरित्र नहीं पढ़े हो, तिरिया चरित्र तो पढ़ आयो। पुरुष चरित्र पढ़ लियो, जाओ कोई पूछ पाछ लियो कि पुरुष चरित्र कौन मेर होत है। हाँ, हाँ, जब आपन गर्ज होई मर्दन के तो बड़ा मीठ मीठ बोलिहैं, बड़ा नीक बोलिहैं। हाँ, सुनी हो तो का ई गढ़वा देब, तू का बनवा देब, बड़े स्वार्थी होत है मर्द। और जैसे आपन गर्ज निपुक जाई, आपन कपड़ा लत्ता छटावे क होई, हाँ, आपन दिया हुआ दबटवावे क होई, तो बड़ा नीक बोलिहैं। और जैसे ई सब निपट जाई, तो ऐसे आस होई जो है, जैसे चिन्हते ही नहीं है। हाँ, अरे जाओ महाराज, नहाओ, मनो खोरो, हम जाई।